माई। भैया। बहुत नेवता बा, आजो बरात है। हाँ, आज तो है, ये भियानो है। हाँ, भियान लास्ट लगनिया है, जान ल्या। हाँ। 13 तारीख वाली। हाँ। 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 अरे, 15 के मलमास लाग जाए। मनोजो खूब लबलबान, हाँ, बराते जाए, बराते जाए, बिना इनका तो हम बीच दाएं रोकित कही कि अरे, रोज बरात गया है, कम से कम, अरे, तो हमका झगड़ा झंझट का डर लागत है। हाँ, तो बरात बगुआन तो होबे करत है। है, वह हाल यह है। का करता है बाबू? का हो? हाँ। कहाँ गए हैं? या बगली बरात जाती है, और उठा गए रहे हम। तो जब सवेरे से देखत है तो का वहीं परा है? दोस्त हन का करी, घरे कपड़ा दिखावे। ये पहन के जाबे? आ, कहें तो बहुत बढ़िया है। कस हो? तू जाता का बराते? ए, कह दिया। जगह मिले, चला जा। जगह? हाँ, चलते हैं ना, काहे नहीं? अरे, गाड़ी, गाड़ी तो कहियो से सुने के है यहाँ। करे यहाँ, लेकिन देखा का विचार बा। हाँ, पीछे बोलेरो में बैठबे न करबे। या, हम तो कपड़ा उपड़ा रंगाए ही, तैयार भइए। टी शर्ट या तो अरे। प्रचार करता है कौनो पाइप वाली कंपनियां। चुप रहते हैं यार। ए, खरीद के लाए ही सवेरे से वहीं घेर घेर बाटे। का होई बताओ दोस्त है? ये इनका बदा है, बाकी इनके खुद के बियाह लिखा है ना है, हमका चुप रहा यार। कहीं दूसरन के बारात लिखा है आज के सेट होइ जाए, हम ई सोचत ही, सेट होइ जाए तब सेट करी। के सेट होइ जाए? अरे ये सेट होइ जाए कतो, तई दुई पैसा खाए भरे तो कमाए। हैं? काल 1000 लग गए हैं, काल 1000 लग गए हैं। कहो। और का? ले ले, हाँ। गाँव जाए बियाह परे ना, सब में कपड़ा ले। अलग अलग, अलग अलग। समझा? फेरी वाला? का जनी कहाँ से लाए, कहा थे तो ब्रांडेड का बा। अच्छा, हाँ, होए। अरे यार, शोरूम से ले है। लगन बियाह का जनी कहाँ गई, ओए, कहाँ गऊ? कुछ हलवा चुलवा करती होई हैं। उनका 1000 लेहत कितने, अच्छा। बाराती भी जा, कहाँ ही ठीक बा। आवाज लगा है। हैं? माई, हमू चली आओ, बैठ जा, तनी नौ सहूर देख लिया। बराते जाबे, हम पहले बता देते। हाँ, तो का में जाते रहे? जय, जय बरात गाँव, जय बियाह पर तठी कपड़ा खरीदनी है। कहाँ गई खरीदे यहाँ कपड़ा? अबे, अबे पवन के खरीदे न है? हाँ। हैं? पवन का हम खरीदे न बे। कहो। हाँ, तब का हम खरीदे अरे तब? भाई, अच्छा ई बतावा, एक्के बराती में गाँव में 10 बरात जाए, हाँ, कैसे एक्के कपड़ा पहन के जाए, बेइज्जती ना होइए, पहले ई बतावा। का? कौने कहती बेइज्जतिया है? अरे तू यार ढेर कहानी बदल के जौन अटे। हम कहा था तू खरीदत बहिना रहा तो ना बोलता हूँ, हमहू ना बोली, लड़कियाँ हम ना बोल पाई, जाने भैया, हम बोल ना पाई। ना बोल सकते। तू जाबे बरतिया। देखा बे कौनो के लिए मन ना खाता। अरे नजदीक बरात के चलता काहे नहीं यार, लौट गया है रात में। हाँ, चला जाए देखा। तो ओका हम जल्दी कतौ ना देखी। अरे जाब, जाब लेकिन आज। आज जा, चला जा, लास्ट बरात के चला, एंजॉय ले लेना एक साल बाद। ए, ऑर्केस्ट्रा सुने आ रहा हुआ। हाँ, हाँ, है। क्या जिन लेकिन आज। अब पीऊ न तो मारम मुँह पाछे घूम जाए का जान ली। ना, ना, हाथ ना लगाई, ए, हमसे का बहन इनके बराती में जौन झगड़ा बता दी रहा जी। का भर, हाँ, हाँ, कुछ इनके नाव आ रहा, लेकिन हम नाव पूरा आए कि ना, इनका विचारधारा का बा, इनका मतलब है बराती में चला झगड़ा हो तब ताकि जाने कौन गाँव का। अरे का वो कहा झगड़ा हो? जब उन जे पे खाए रहते, उन नाचे भी नहीं झगड़ा करत हैं। अरे माई, ये कुपुट लेती, अगर क्यों कुछ बतावे यार, आरोप धक्का ना लागे बेटवा के। झटका का बेटवा को, वही नियत का बेटवा, हमारे धक्का ना लागे। एक मिनट रुका, एक मिनट रुका। हम कहा थे, इनका कैसे पता हम बारात में झगड़ा करो जा? हमरे के तो लागत है। बतावत ना रहा, सजीवन बराती में। अरे जब कर लेहन तो हम का करियो, हम का करे? माल होई के झगड़ा ना आवे, खात तक कराए दे झगड़ा। के कहत रहे? हम एका ना कहते, तोसी का बता दे। हम कहे यार, तंदूरी रोटी कब को बनी है? ए। खात कहीं हुआ? हाँ, बाबा। ये कहत रहे? अरे हम, तू तो यार फंसावे लागत है। हम हुआ कहत रहे बाबू, हम बताओ थे, हम हुआ कहत रहे हैं कि बरात में झगड़ा ना भा, कितना जान ला आराम सब बीत गया। मतलब हम एका कहा था, उल्टा समझता है। अरे यार। तू बताओ। मतलब बीत के झगड़ा ना भा, झगड़ा हो। और सुना, जब 3 बजे खाना खा जाता है कुछ जने, तो कहता ठंडी रोटी है। हम कहे और पहले काहे ना खाए, 6 बजे खाना स्टार्ट हो गया रानो के, 12 बजे तक खा लेते हैं, 3 बजे कौन सी खाएंगे? अपने घरे वह हाल यह, चाहे जैसे पावे वैसे रेली ले, और दूसरे खिए जइहें तो इज्जत ले जइहें सब। कि ई ना नीक है, तू ना नीक, ई ना जनतेन कि बेचारा कितनी मेहनत से, कितना परिश्रम से उ जौन आटे सारी व्यवस्था करता है। यार, मरवाए दे दुआरे आके बनवा, उहो में कुछ कमी होइ जात है। हाँ। और इतना आदमी कहाँ, कैसे एक ताव उतरे? वह बात कहत है। कब करबे बियाहवा, काहे बे? इनके बियाहवा, इनका कहीं ही, एक जने कहे यहाँ, लड़की बम्बई में रहत है। मतलब ओकर पूरा परिवार वह बम्बई में रहत है। अच्छा। हाँ। बराते लेकिन लिया चलब तोका। बच्चे पे रहते हो। पहले हो जाए, लिया जाए बराते। अरे, कमी कुछ नहीं, नहीं, ए यार, कैसे जो हम बीचो देखे रहा। हाँ, सप्ताह हो गया रहा। भा का, उहे जौन बतावत हा बराती में, हाँ। उन्होंने वो आ रहन है, आ इनका देखेन पे पाए। हाँ, एको दिन नहीं। फोन कइके नहका देन, कहेन कि ऐसा है कि अबे हम बियाहवे न करब 2-3 साल। अरे हम कहे हम 2-3 साल रुक जाबे, कहबो भाई, कहेन नहीं, नहीं, आप देख लेंगे का तो। तोहरे पट्टीदार जौन है तो कहत रहन, हम न गए। ये नहीं, सहुरवा नीक है, जब हम कहत ही आपन नीके रहत, केहू का हम करे? चुप्पे से बियाह करब, तोका बताए थे, चुप्पे से। बियाह गवन चुप्पे से होत है। वो, अरे, तोका का बताई हम? चुप्पे से बियाह करब, मंदिर में बियाह कै बजे चलबे फिर? अब भाई, 6:30 बजे तैयार है, चले जाओ। हाँ, जना बोलेरो में आगे बैठ जाए। हाँ। समझा? दूसर की गाड़ी में बैठे क्या, बता दी पहले। ये एक बारात पहले बाराती का तो नहीं जाए जाते। ये लगन के समाप्त हो जाए। खत्म यहाँ। हाँ, ज्ञान के बाद लगन खत्म है, तो भैया रे, नमस्कार। हाँ, मनोज देहाती में आप सबका स्वागत है, वंदन है, अभिनंदन है। भैया, एह साइड पर लगन इतनी भरदरानी है, इतनी भरदरानी है कि आपो सब कुछ जानते होंगे, कम से कम का 30, 40, 50 कार्ड से कम आए होई। हाँ, हाँ भैया। ज्यादा, एक दिन में चार चार पाँच पाँच कार्ड। वह कहत है, ते एक हमारा भैया लगन की वजह से आप सब देखते होइहैं वीडियो थोड़ा डिसबैलेंस होता है। हाँ, कमाई? लूज चलता है। लूज चलता है। लूज के मतलब कुछ कलाकारों जो उनते व्यस्त हैं। हाँ। हाँ? नहीं, नहीं, तो काम भिड़ाना भैया, ते एक हमारा भैया जौन कुछ भी बा, अब वीडियो, अब लगन खत्म होती है, अब कायदे का अच्छी अच्छी वीडियो पारिवारिक मिले आप सबका, मतलब हंसा, रोवा, गावा, सब मिले। सब मिले। तो एक हमारा तो लगन बियाह के माहौल रहा, तो वह जौन आटे अभी भवा कि थोड़ा कुछ न कुछ दर्शकन का बता दीन जाए, और आप सबको प्यार दुलार बहुत अच्छा मिलत रहा भैया, हाँ। तो ऐसे आप सब बना रहें, देखत रहें, कहो। हाँ भैया, एकदम माहौल बनाए रहा, बाकी हम सब बनावे चलता है। हाँ भैया, एक चीज और, गाना भैया आवत है एक से एक भैया। अरे वो देखे होइहैं आप, पीबीएच म्यूजिक पे पड़ा भैया, वो गाना आप सब देख लेंगे, अगर न देखे होइहैं बाप महतारी वाला, ये समझे कि आप देखिहैं पक्का है, रोइ देइहैं। वो फोन कह रहे हैं तिवारी। हाँ। हाँ, खाना खात रहेन उनके लखनऊ वाले। हाँ। खाना खात रहेन उनके पिताजी, वो देखत रहेन, तुरंत फोन लगाएन, कहेन, "यार, क्या अभिनय करते हो?" अरे, हम कहे, तो भैया, वो गाना आप सब जरूर सुनिए एक बार। और एक चीज भैया, गाना वाना जैसे आवे तो गाना मतलब देखा करा, पार्ट 2 वो सब ना मांगा करा। गाना में कौन पार्ट 2? गाना में पार्ट 2 ना हो पाए भैया, वो तो एक कहानी, गाना के ऊपर वो चीज खेला जाता है। अच्छा लागे बस। जैसे गाना रहा तो हिसाब से सीन रखी जाए। भाई भैया गाना सुने, बहुत अच्छा पारिवारिक गाना है, हाँ। बहुत मेहनत के बाद गाना है, बाकी सब दुनिया वो बस का निकालता है, का अब वो कर जनता है, यहाँ हम सब गाना अगर देखे का है भैया, बढ़िया घर, हाँ। परिवार जुड़ल भैया, आप सब जुड़े हमसे। पीबीएच म्यूजिक पे आप पारिवारिक गाना, अब तो थोड़ा फुर्सत ज्ञान, हाँ, सब अब एक से एक गाना पारिवारिक आपको मिले। भैया जाला निर्गुण। जोगी गीत भा, निर्गुण भा, पारिवारिक भा, मतलब हंसी मजाक वाला गाना रहे, लेकिन सब भैया अभद्रता ना रहे कबो, एका मान के चलिए आप। अश्लील गाना, अभद्रता वाला गाना बिल्कुल ना, आप परिवार के साथे देख सकत हैं, हैं? तो बता दिया सब। हाँ भैया, गाना तो तू देखत जा। बता दिया सब कि हाँ भैया, सब कहू अपन देखत जा, सब आगे बढ़ावा। सब्सक्राइब कइ ल्या। हाँ, उहे हमसे ना आवत बेटा। कहबू तब तो आए। हाँ, माई आए। हाँ, कहा, कह दे। सब्सक्राइब करत जा। हाँ, आए तो गवा। ठीक है भैया, बाकी एकदम जान ले। लाइक कइ देहा। हाँ। लाइक कइ देहा। लाइक कइ दे। हाँ। कमेंट कइ देहा। कमेंट कइ दे भैया। हाँ। भैया माई कहे हाँ तो कह दे, बाकी करा था भैया वैसे आप नहीं, नहीं, आप सबका कमेंट जान ल्या, बहुत अच्छा लागत, बहुत अच्छा लागत है। ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद। फिर मिला जाए कबो। कबो का, हमेशा मिला जाए। कमा जा। ठीक भैया। जय राम। के कहाँ से देखेन जरूर बताइए, आए कमेंट में। ठीक। ठीक भैया, नमस्कार।